हम एतना सयानी सैया काहे लड़िका, हम एतना सयानी सैया काहे लड़िका, हम झोरब टिकोरवा तू बिन्यो लड़िका, हम एतना सयानी सैया काहे लड़िका। अरे बड़की जिज्जी, गाना गावत बाटी, खेतवा में अकेले बैठी हो, अब भैया कहाँ गए, देखाए नाहीं परत हैं? अरे ललिका, अबहीं यही खेतवा महिया रहे, हमसे कहे रुको 2 मिनट, हम जाई तमाकू गुटखा खाए आई। और तब से 1 घंटा से ऊपर हो गया, अबहीं देखाए नाहीं परे। पता नाहीं कहाँ धसा बैठा है, जावे दे जरूर पूछ तब बताई इनसे, हमार तो जीव कचाई है एकदम से ना। भेजन बाटे कलुआ कहिया, अब्बे देखत बाटे कहाँ है, का करत बाटे तो बताई था उनका। ललिका बहिनी, कैसे चली, कोनो काम वाम रहा? हाँ? अगर कोनो काम वाम हो तो बताओ बच्ची। अरे हाँ जिज्जी, कमवे से चलन ना, खेतवा हमरो सुखाई गवा, पानी चलावे के रहा। अब चलवा देतू पनिया तो घंटा के हिसाब से जवन होत जोड़ के आपन लई लेतू पैसा कौड़ी, नाहीं तो खेतवा हमरो सुखाई जाई, एकदम से बिलाई जाई धान, अब की होई ना। अरे हाँ हाँ ललिका, ठीक बाटे, आवे दो कल्लू के पप्पा कहिया, उनसे हम बताए के चलवा दी बाटे, नाहीं तो जस होत तस फिर हम बताई बाटे। लेकिन बड़की जिज्जी, गनवा बड़ा नीक गावत रही, गनवा में गौती एक आध ठौरी थोड़े के बढ़िया लागत। अरे हाँ हाँ भौजी लोग, तोहरे सब खाली खाल गनवे सुने खातिर रहत हो, खाली खाल गनवे सुनो। अरे गाओ बड़की जिज्जी, तोहरे गाना पूरे गाँव जवार मा नाई गावत, गावत है तो बड़ा नीक लागत है तू। हमरो के लगही सुता लिए अम्मा जी, राउर बेटा पी के रोज करेला डरामा। दुलही रहे बीमार, अरे दुलही रहे बीमार, निरहुआ सटल रहे, निरहुआ सटल रहे। बड़की जिज्जी, हमहू के गाना याद बाटे, कहो तो सुनाई हमहू, बहुत नीक के याद करे बाटी। अरे तो सुनाओ ललिका, आप पूछत बाटी, ओमे पूछे वाली कौन बात है? याद करे बाटी तो सुनाओ, हमहू सुनी देखी कौन मेर गावत वावत बाटी, कौन मेर गाना याद किए बाटी। मैं हूँ बहू अर पढ़ी लिखी, मैं सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू अर पढ़ी लिखी, मैं सबको सबक सिखा दूंगी। अगर करोगे तीन पाँच जो, अगर करोगे तीन पाँच जो, 100 नंबर को बुला दूंगी। अगर करोगे तीन पाँच जो, 100 नंबर को बुला दूंगी। अरे ललिका, कहाँ से याद कैली इतना बढ़िया गाना? यही मेर तू गावत हो, हम तो जानी नहीं पाए रहन बहिनी कि तू गाना वाना गावत हो। बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़के पापा वहीं चटकीला घरा बैठा बाटे, अब आवत नाहीं है, वहीं तमाकू मलत है, चार पाँच जने यहाँ बैठा है, और वहीं इनके चटकीला का लाइन मारत है। हम कहेन चलो बड़की अम्मा बुलावत ही, तो आए नाहीं है, हमें डांट के भगाए देहिन। अरे ई हैजवा धरे हमार जीव कचुआ गया बा एकदम से, पता नहीं कहिया ऐसे पीछा छूटी। चला जाके दहिजरू पुतऊ चियाड़ी पे उखर कहिया। आवे, आवे दहिजरू पुतऊ, उनका हम हुरमतिया बिगाड़ दिया, जो उनके जवानी उबार मारत है ना, उनके जवानी पूरा पानी झाड़ दिया आज हम। अरे ललिका, तुमसे हम का बताई, हम्मे तो दहिजरा पुतवा कहियो देखते नाहीं है, दूसरे के मेहरारू के देख के ओकर लार तुरंते टपके लागत है। बताओ, हमहू देख लिया तो हमें कौन बगद रहा है, जौन हम कहीं मान लिया करें। अरे अब तुमसे हम का बताई बड़की जिज्जी, जो देख के हमें आँख मारत रहे। हम तो कहेन निहायत मेर बाटिन बड़के भैया, बताओ, ये मेर हम बड़ा भाई तरह उन्हें मानित है, और देख के हमें आँख मारत बाटे, कहाँ समय वाला बाटे ही, हम आपसे कहेन नहीं, लेकिन तो वो बहुत बेकार आदमी है। अरे अब तुमसे का बताई हम ललिका, हमार तो जीव कचाई गया बा उसे, दुनिया भर के मेहरारून के शिकायत हमें सुने पड़त है कि ये मेर करत रहे, वही मेर करत रहे, ई मेर देखत रहे। अब बताओ तो ही का करी, हमार तो जीव पाका होई गया बा एकदम से। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, हवा देखो आवत बाटे बड़के पापा, पता नहीं कान का झूमत आवत है, जैसे का पाई गया है। आवे दे, आवे दे भैया, काटो कौन है? अब इन सकरो में ना दबाई दबाई मारे है, हम तो फिर कहो का तोरे सब। नहीं जिज्जी, हाथ ना उठायो, ई गलत काम ना किहो। आज तक तो अपने मर्दे के ऊपर हाथ नहीं उठाए बाटे, बोली भाषा से जौन मर्जी कहे तौन बोल लियो, लेकिन तो हाथ ना उठायो, कहाँ समाई हो तू अपने मर्दे के ऊपर हाथ उठाए देबू तो। ए तो ललिका, तू ही बताओ का करी, हम परेशान हो गए बाटी एकदम से। देखा तू कौन कौन मेर हरकत करत बाटे। मने कहाँ रहो? आइ गयो दीदा छौक कहिया, कलुआ बुलावे गया तू है, तो काहे नहीं आयो बाटे तू? काहे ओका डांट के भगाए दियो बाय? ए यार, अब चार ठू आदमी बैठा रहे, बात करत बाटे, तो वही भैया आए कहिया उंगली करत है कि चलो, चलो, बड़की अम्मा बुलावत ही, चलो, चलो। अब चार आदमी बीचे वहाँ से उठ के चला आई, तो वही लोग के कौन मेर लागी? प्रधान जी आए रहे, दोनों जने तमाकू खाए लगा गए रहा। अब जुगाड़ उनसे लगावत रहन कि थोड़े कहिया जुगाड़ लगाई लेबे तो सरकारी नल वल मिल जाई, लेकिन तू ही एकदम से परेशान कर डारत हो हमें, एकदम से तो हम काव बताई, कहूँ भी निकलो ना घर से, तुरंत ही पीछे जासूस लगाए के भेज देती हो कि कहाँ गए हैं, का करत हैं, कौनी ओर हैं। अरे तो जासूस ना लगाई तो का करी हम? तू ही बताओ, तोहार हरकतिये उ मेर बाटे कि तोहरे पीछे हमें जासूस लगावे पड़त है। अच्छा ई बताओ, तू का कहत रहो चटकीला के घरा बैठ के यहाँ? कलुआ हमसे कहत रहा कि चटकीला के लाइन मारत है, और तोहार आदतिये उ मेर बाटे कि केहू भी विश्वास कैली, हाँ तू लाइन मारत रहो। अरे यार, सक्का के बीमारी तोहे होई के बाटे, केहू से एक गिलास पानी मांग लियो, पियासा रहो, तो का लाइन मारत बाटे वन्हे? अरे यार, सोच थोड़े बदलो तू आपन पहले। अरे बड़के भैया, छोड़ो, झगड़ा उगड़ा ना करो। ई बताओ, हमरे खेतवा में पानी चलावे के रहा, चलाई देबो? खेतवा हमार सुखान जात बाटे, जौन पैसा कौड़ी हुआ तो आपन घंटा जोड़ के हिसाब से ले लेते हो। देखो ललिका, अबहीं आपन खेत हम भरित बाटे, हमार खेत पूरा भरी जाए, ओकरे बाद हम केहू पे पानी चलावे के बारे में सोचबे। लेकिन अबहीं हमसे केहू ना कहो कि पानी चलाओ हमरे खेते में हियाँ। अबहीं हमार खेत भरबे नहीं कि दूसरे खेत में चली हम पानी लगाई दी। अरे तो भैया, बड़की जिज्जी गुस्सा हमरे ऊपर काव लगावत हो, खाली पूछबे तो किहन कि भैया पानी चलाओ रहा खेतवा में, अब हमरे ऊपर काव भड़कत बाटे हो तू। अच्छा तो पहले तू हमें एका बताओ, हमसे कहो रहा कि 2 मिनट में आई बाटे जाए के तमाकू गुटखा खाए के, और ये 2 घंटा कहाँ लगाइ देउ तू, कहाँ बैठा रहे हो? अरे यार, कितना चक्कर कही कि प्रधान जी मिल गए रहे, उनसे बतुआए लाग रहे, तोहरे समझ में नहीं आवत है, एकदम से जीव कचुआइ दे बाटू हमार तू, कहाँ रहे हो, कहाँ गए रहे हो, कौनी ओर? जाओ, भाग, भाग, खेते माथे जाओ, हम चलाइ लेब पानी, ठीक बाटे? देखो बड़के पापा, झूठ ना बोलो, हुआँ प्रधान वरधान जी नाहीं रहे। हमरे आवत बाद चाहो प्रधान जी आए हों, लेकिन हम देखे गए जब तो प्रधान जी नाहीं रहे हुआँ। अरे सारे करेठवा, तोरे जाए क बदिया प्रधान जी आए तुरंत, यही नाते इतना लेट होइ गया है, नहीं तो बुलाए कहे रहो, पीछे हमहूँ निकलते हैं। अब प्रधान जी आए गए, उनसे थोड़ा सा बोले बतुआए लागे, तो कौन वक्त किया? अच्छा ठीक बाटे, अब हम जाइत बा घरे, खाना वाना बनाइब और रात भर पानी चलावे बाटे, चली बनाए रही, आए खाई लो घर खानवा। और फिर ओकरे बाद अगर जो अब कहूँ हिल गयो तो कल्लू बप्पा जान लो हमसे बुरा के होई वही नहीं फिर। ललिका परेशान ना हो, आज रतिया भर लागी हमार खेतवा खतम होइ जाई और पाइप वाइप मंगाए रहो, चलाइ देब सुबह पनिया तोहरो खेतवा भर भर जाई। अच्छा ठीक बा भैया, हम जाई पाइप वाइप ले आई, तो सुबह में फैलाए वाला दी, खाली खल चलवाई के रहे। भैया बाबू बहनी, तोरे सब वीडियोवा देख लेत हो, लेकिन से चैनलवा के सब्सक्राइब नहीं करते हो। अरे कइ दिया करो सब्सक्राइब, सब्सक्राइब, थोड़ा सा हमरो सबका उत्साह बढ़े, मन लागे वीडियो बनावे में हियाँ। हाँ, हाँ, तोर आदतिये बहुत नीक बाटे कि चैनलवा के सब्सक्राइब सब करिहैं। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, देखो यार, दिमाग ना खराब करो, चुपचाप तोर से घरे जाओ, ठीक बाटे, हम चलाई बढ़िया पानी बैठ के अकेला। चलो बड़की अम्मा, चलो, चलो, यहाँ बड़के बाबा खेतवा में यहाँ अकेला रहिहैं तो कौन दिक्कत बाटे, चलो।